भल भल हमरे मके सब कटहर चोराए चोराए भतार काटिन, भल चुराई चुराई खाती रही हैं। आज अगर केउ देखाई गई ना, तो पकड़ के यही मुड़िए ऐंठ देब एक जनी के हम। हाँ। मुला बड़की अम्मा, जब ऐसे तू बैठी रहबू यहीं, तब काहे के तोहार कटहरवा चोरावे अउबे करे? तू तो देखाई न परबू दूरिये से। हाँ, ये कलुआ सही कहत है, हम तो एका सोचबे नाई किहन कि हम देखाए परब सबका। मुला काव करबे करी, कहाँ लुकाबे करी हम? यहाँ लुकाए के जगहिया तो नाई देखात बा कहूँ। बताओ रे कलुआ, कहाँ लुकाई? कटहरवा के पेड़वा पे चढ़ के लुकाई जाई कि कटहरवा के बिचवा में लुकाई जाई? मुला जहाँ लुकाब सब देखी लेइहैं। या बड़की अम्मा, हम तो कहत हई यही कटहरवा के बिचवा में लुकाई जा, तब तुहका केउ ना देखी पाए, तब अइहैं चोरावे, तब तू यहीं पर से कूद परू उनके ऊपर। हाँ बड़की अम्मा, ई आइडिया ठीक बा। हाँ रे कलुआ, हमहू के लागत बा त सही कहत है। यही कटहरवा के बिचवा में लुकाई जाई, तब कौनो भतार काटिन न देखी पइहैं हमका। ले बड़की अम्मा, अब तुहू न देखाए परबू, हमहू न देखाए परबे। अब दुनो जने कटहरे के पीछे लुकाई जात गए। गजब के दिमाग लगाए रे कलुआ, बहुत गजब। जानत भैया बहिनी, गांव भरे के मनई सब हमरे यही कटहरन के पीछे परा है। और काहे से झुझुनी लाग बा ना, और केहू के पेड़ पलई बा ना, जो के लगौबे न करिए तो होए कहाँ से? आ हमरे एक ठी पेड़ लगावा रहा है, आ यस कटहर फरा बा, यस कटहर के झुझुनी लाग बा नीचवा से ऊपरा तक। देखत है भैया, कैसे फरा बा कटहर बड़हर यस। तब भैया, सब यही में से तूर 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 लइ जाए, लइ जाए। भैया, पूरी बने, कचौड़ी बने, गोझिया बने, गुलगुला बने, आ हमरे कटहर के सब्जी के साथे सब नामू नामू गपक करत जइहैं। बस, बस खाली हमार दू ठी देवरनिये हई, वन्हने न नाय भैया चोरौती, और बाकी तो पूरा टोला जब केहू के सब्जी दाल घटे, आए के एमे से तूर लइ जइहैं। अब बतउबो न करिहैं केहू। हमार दुनो देवरनिया भैया बहुत नीक हई। वन्हने भैया कहियो चोरी लुकवा नाय करती, आ कुछ लेक होए तो हमसे तुरंते आए के मांग लेइहैं फट्टे। हमहू झट्टे दऊ देइत है। आनी जेठनियन की नाय हम बहाना पट्टी नाय करित। का रे भतार काटी, तोका यहीं खांसे के रहा है, हैं? अब केउ सुन ले कि नाय? जानू नाय, अगर केउ होए ना, तो खांसे पर बोल देई। अब अगर केउ नाय बोला, तो जान ला कि केउ बा नाय। बहुत बढ़िया भैया, हमार दू ठी पड़ोसनी आई गई। आवे पेड़वा के नीचे पहुँच जाए, तब कह दी कि आवो थोड़ा सोनी चढ़ के बैठ जा, जा आज रखाई जाए कटहर पूरा दिन। देखो चटकीला बहिनी, आज चाहे जवन हुए ना, आज हम ये बड़का कटहर लेबे। 2 दिन से हम वह छोटे छोटे ननबिरिया ननबिरिया एकदम बच्चे बच्चे कटहर हम लेके जाई थे कच्चा कच्चा। आज बड़का कटहर हम लेबे और दुई ठी लेबे, एक ठू नाय बताई दियत है। अरे बहिनी, ये हने का बतुआत बाटी? देखा चटकीला, ये हमा कुलमा तुहिन आगरी हऊ, और पातर छीतर हऊ, और तहार पेड़े चढ़े के आदतियो बा बनरवन की नाय कूद के चढ़ लिया थू, तो तुहिन चढ़ो, और चढ़ के बड़ा बड़ा कटहर तूर लावा तीन चार ठू, दू ठी हम ले लिया, दू ठी तू ले लियो। और ना तो कहूँ जब मोटकी पहुँच जाए ना, तो लाख लाख से गारी दे बहिनी। तो भतरा काटो लोग, तोहरे समान, तोहरे समान परकी हऊ, मन परका पाई गई हऊ हमरे कटहरे के पेड़े मा। हाँ? बतिया तो खैर तू सहिए कहत हऊ ललका बहिनी, मुला जो मोटकी देखक तो बतिया अलगे बा, और जो कहूँ जो अपने सबके ऊपर गिर पड़िया ना, तो दबाई के मर नाई, अपने सब यही चटनी बन जावे चटनी। और ओकरे गारी गुप्ता तो हमका डर नाई लागत, कौन हियाँ चबदी रहा था गारी। हाँ, हाँ, आवा दुनो जनी संगठन बनाए के तूरा, जौन गुट्ट बनाए के आहू, तब बताई तोहरे दुनो जनी के वही लगते रे। ए ललका बहिनी, आज तो हम हंसिया खुरपा कुछ लावे नाई के हन, भुलाई गए न लावे का। और एकर जरिया तो बहुत मोटी रहत है, जल्दी टूटे हइये न काव कीन जाए अब। हम तो कहत हई, पकड़ के लटक जे, कैसे न टूटे, पकड़ के लटक झलुआ झूल, टूटे तो हइये। ए ललकी, हम तो कहत हई, त निचवा से हमका तंची उठाओ एड़िया से, तंची जोर लगाओ तो हम पकड़ के लटकी देखी टूटत है कि नाय। चला ठीक बा, चल चटकिलिया, हींच पकड़ के, हींच, हींच जल्दी से। फूंका पड़े जाए, टूटते नाय ना बहिनी। ए, जोर से पकड़ के जंगरा लगाए के खींच, कैसे ना टूटे? अच्छा, थोड़ा होई बा कि ना टूटे? अरे, तनी वहू अलंगिया देख ले ललकी, ना पता लागे मोटकी देखाए पड़ जाए। नहीं, नहीं, तूरो, मोटकी सोटकी ना आए कौनो, तूरो आराम से सब। हाँ, उहे तो कहत हई, मोटका चले न पइहे जल्दी जल्दी, चिउटी की नाई चला थी वे, का वही है? ए, तुरबू जल्दी से कि पकड़ के ऐसे लटके रहबू हाली से। अरे, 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 बड़की जिज्जी। बड़की माई तूरा ना, बड़की जिज्जी फुरा में आई जाई है अब। अरे ललका बहिनी, बड़की जिज्जी। भतार काटा, बहुत मुहानी हो बड़की जिज्जी का, आय? बड़की जिज्जी, बड़की जिज्जी करती हो। शैतान का नाव लेना, शैतान हाजिरे होइ जात है अब्बे। तोका मोटकी के नाव गाँव ना ले, भाई जौन करती तौन करा। अरे, अरे ललका जिज्जी, शैतनवा तो हाजिर होइ गवा। का कहत है रे चटकिलिया? कहाँ, कहाँ है बड़की जिज्जी? अरे ये कटहरवा के पिछवा लुकानी है बड़की जिज्जी। अरे राम रे, अरे चटकिलिया, अब तो हम छोड़ के भागत है तोका, अब ते समार। अरे ललका जिज्जी, हमका छोड़ियो ना, ना गिरब तो हथवा गोड़वा हमार कुल टूटी जाए। कहाँ भतार काटो लोग, तोहरेन समन हमार कटहरवा चोरावती हो? अरे नाही बड़की जिज्जी, हम भला तहर कटहरवा कैसे चोराए सकीत है? कन्या की परसैधे अपनी आँखी से हम देखत हई और तोहरे सबही सफेद झूठ बोलती हो हमसे। अरे राम रे राम, अब तो बड़की जिज्जी से बचे के ताई कौनो न कौनो उपाय तो लगवहिन के पड़े। जा बड़की जिज्जी, तू गजब करत हो। हम्मा और चटकीला मा ना शर्त लगाए रहन है कि देखा पहिले, सबसे पहिले कटहर के छुअत है। मैं ना तोरा सब पट्टी ना पढ़ावत जा, जानू हमका कुल पता बा। अरे नाही हमार बड़की जिज्जी, अगर हम झूठ बोलत होई ना तो हमार जीभ कट के गिर जाए। तो का भतार काटो, हमरे मकई कटहर चोराए चोराए सब जनी खाती हऊ और ऊपर से ज्ञान बतावती हऊ हमका। अब भतार काटो, चोरावा, चोरावा हमार कटहर। आज इहे हाथ तोहरे सबका काट के हम ही टांग देब कटहरे मा। जौने जे आवे ते देखे कि कटहर चोरावे के सजा कैसे मिलत है। अरे नाही बड़की जिज्जी, माफ कई दे हमरे सबका। अरे छोड़ दे हमार बड़की जिज्जी, ना हमार पखुरवा टूटी जाए। अरे हमरे लड़कन बच्चन का के देखे बड़की जिज्जी। भतार काटो लो, चोरावा, चोरावा हमार कटहर और चोरावा। यहीं पर से ठेल दिया, सब निमुक जात जाबू। ए हमार बड़की जिज्जी, अब कहियो न चोरावे आऊ तोरे मकई कटहर बड़की जिज्जी। भतार काटो लोग, एक एक कटहर, एक एक कटहर, मन पर का पाई गए रही सब, चोरा चोरा सब्जी भाजी कटत रही सबके। और चोरावा, आज चोरावा चला। आज यही कटहर मा पेड़वा दिखे तोहरे दुनो जनी का, ऊ मार मारब, ऊ मार मारब कि कटहर खाबे भुलाई जाबू तोहरे सब। ए हमार बड़की जिज्जी, नहीं चटकीला कहे रही, चला चोराए लावा जाए। हम अपने से ना आ रहन बड़की जिज्जी चोरावे। ए भतार काटो, तू काहे हमका लगावत हऊ? तू ही तो कहू चला चोराए लावा जाए। हमरे चिंकिया के पापा का बहुत नीक लागत है कटहरवा के सब्जिया। हाँ, ई काम ठीक बा, तू उनका कहा, वह तू का कहे। नहीं बड़की जिज्जी, हम सही बोलत हई। हमार बुढ़ऊ कहे रहे कि जा कटहर चुराए के लेके चली आवा। अच्छा, तो अब की तहार बुढ़ऊ भेजे रहे, अब की दूसर की बरिया के कहे? ए बड़की जिज्जी, अब की हम राम और राम एकदम सही बोलत हई। बूढ़ा भेजे रही, कहीं जा बिटिया खिया दिया के बाद चुराए लावा, दई दिया बे ओका। आ तोहरे खिया क्या कहिस रहा हो ललका? अरे हमार जिज्जी, बड़े जने कहे हैं कि जा चुराए लावा। ई का तनने करत है रे? अरे आमे वामे के पेड़े पर चढ़ के खेली जात है, हमरे सब खेलत रहन है, तो तोहने कटहरे के पेड़े पर चढ़ के खेलत है, ई कौन खेल हुए? नहीं, नहीं, तू भले आई गया दहिजरू के पूत। ई बतावा, तू ही कहे रहे ऐसे कि जे कटहर तूर लाओ? हम भला काहे कही कटहर तूरे का? अरे कौन गर्जी हर्जी बा? ये बड़े जने, तू काहे इतना झूठ बोलत है? तू ही कहे ना है कि जा हमरे कटहरवा फरा बा, तूरी लावा, सब्जी उब्जी बनाए डाला बढ़िया के। हम पूछन कि बड़े जने तोरे बहुत कटहर फरा बा, तो कहे, "अरे हमार का हुए, तोरे तो हुए कटहर, जितना मन काहे तूर के खाती हूँ ना।" तो ई कौन बात हुए? अब कहूँ के दारा बच्चा लेके जाए के पूछत है कि क्या क्या हुए, तो अपने तो बताई देत हमरे हुए, एके मतलब हमरे होई गे। मान ला हम कहीं नहीं गए हन, तो एके मतलब ई थोड़ा हुए बिना पूछे आछे मोटकी से, और तोरे सब आए के रोज तूर तूर ले ले जा कटहर हमार। ई थोड़ा पता रहा इतना कहते तोरे सब पहुँच जाबू लूटे कटहर हमार। ए तो है ना बड़े जने, बस ये इतना। फलानी बहुर काटू, तुहिन का आज हम बताई थे, तोहरे आज भद्दरा उतारी थे, तू सुधरबा ना ऐसे। अरे तो हमार कवन गलती बा, जवन हमका गरियावती हो? अरे मोरे बप्पा रे बप्पा, ई दहिजरा का पूत हमार घर लुटाई देवैया बा। ए बड़की जिज्जी, हमें छोड़ दो, हमार कौनो बेजा नाई ना, ए नहीं हमका बलाए के लाए रही। आवत जा तोहरे सब ही और बझाई दे हमें, तोहरे सब तो अब खसक लेबू यहाँ से, भद्दरा हमार उतरे, हमार दिन रात पहाड़ होई जाए, ये बताओ। अब कहे तहार दिन रात वही जाई के, वही नाला में हल के सोए और वही खाए, वही पिए, वही रहे। घर में तो आज तहार बसर न होए, बताई दिया थई हम। दहिजरू का नाती, अब तोरे सबही हमार सखी सहेलर हऊ, हमार ऐसा मूड़ काटती हऊ। तोरे सबका तो खुदे चाही कि हमरे सामान का रखवारी करत जा। तोरे सब अपने लूटम लूट मचाए हऊ। चुप्पे चाप मार के यहाँ से सब निकल लिया जा। अब दिखाए ना पड़ू हमरे बगिया को ओरी, बताई दिया थई। ना तो ऊ लतियान लतियाऊ कि ले तो घोड़ा बहरियाए आए तोहरे सबके, बताई दिया थई हम। उहे तो जिज्जी, सखी सहेली जानी के तो तोहरे समनवा में आएन है कि लई चली काट के बनाई लेई सब्जी वब्जी। हमें का पता कि तू हमरे सबका गैर समझ लेहे हो। एक ठू कटहरे खातिर इतनी भारी बेइज्जती कई डरबू हमरे सबके। अरे नाहीं ललका, ऐसन बात नाहीं रही। अगर एक आखर बताई दिहे होतू हमसे तो हमरे इतना किरोध ना लागत। बतावा, रोज रोज हमार एक एक कटहर, दू दू कटहर तूर तूर जात रहा, वही करा खावे खातिर हम आज चढ़ के बैठेन आज कटहर के पेड़े पर कि देखी के तूरत है, और के मिला, तोहरे दू जनी मिलू। बतावा, अब करबे का करी? तो उहे तो दीदी, हमरे सबके किस्मत रोज पता नाहीं के के तूर तूर लइ लइ जात रहा। आज पहली मर्तबा अउबो किहेन हमरे सब तो वो पकड़ी उठेन।